अब मजे काटे है ना, हो दे दे। का दे दे? चुम्मा। 50 रुपया में और कितना कटवाबू? हाँ, जा, जा, देवर हरे, जा, जा, घरे जा। हम तो रुपया में ना आए रहे, हम तो चुम्मा में आए रहे, हम तो लइके जाब। हम आऊ लइके जाब। हे भैया, हे नीचे करा गन्हाता। हाँ, अब सही बा। पहुँचवावे देई। इतना खराब मौसम बा छिनारी के, जैसे ही सोए के उठा काम धंधा करा, फिर नींद आवे लागता। ए दुलहिन। हाँ, दुलहिन। बैठी हऊ, जला सरसई काटा, पक गई, कुल झरा जाता। तेल बहुत खात जात हू, पूड़ी बहुत मन होत खाए के, अला पकड़ा। अरे हम त जात रहे घरे में बर्तन माजे बिद्या। नाही जा, सरसई काट के आवा तब माजू। ए बुढ़ना, हम सरसों वरसों ना काटब, सरसों काटब तो कटी तब काटब। के काटे? छोटका। कैसन छोटका? जिंदगी भर सरसों कटाए कटाए भूज ना बताहू, उनका ना निकारा तहू, दुलहिन लाई हईन। छोटका ना जाई ही, उही मेला लगा ले ही, कुल लवंडा जंतु रहे। का करी, हमरी दे लवंडा ना लगाई ही क्या? नहीं नोसर बा, अबे ओकर जानत लिपस्टिक ना छूटत ओकर। भले नहीं बा, लेकिन देखे में तो बुढ़िया ही लागत है ना। हम आए रहे चारों दिन नाई, हमें निकाल दियो, चला काटा, काटा, 4 बजे। हे अम्मा। तब से ये अरे राम रे। काहे चिल्ला जो घरे में। हम सरसों काटे आई ना। एक मिनट रुक। नहीं, सरसों काटे तो है ना जाएगी। बड़ा लजात है का? जुल्फी लेके चली आए हैं। लजाई थी। इतना हिप्पी काटे रही ने। तो का करे, नहीं नोसर हउत काटे ने। तो तोहरी तरह का करी, ऐसे मुंह खोल के पूरा बेटहनन के दिखाई का दीदी? तो सरसों काटे बिना का कूदता हो, वही कुल बेटहन छाप लेही। कौनो बात नहीं, अपने घरे काम है, अपने तू जा काटा, उ ना जाए। हाँ छोटकी चल। चला। नहीं, उ ना जाए। काहे को जाए? काहे ना जाए? तू जा काटा बे, उ नहीं नोसर बना जाए। तो हमहू ना जाब। हे भगवान हो। तो वहीं ते जाए के पड़े, चाहे जैसे जाबू। एक गोड़े नहीं नाचत नाचत जाबू। हे रे, ते चुप रहे। जिन हम बाटी न, ई से ना बाजी भी रे ती दे। हाँ, ठीक बा। उ नहीं नोसर पर जाए, सरसई काटे ये बहाई से। तू का करबू यहाँ रह के घरे में? हमहू ना काटब। उ घरे में बर्तन माजे, खाना बनाए। अरे बाप रे, एहरौ दबावा। ए, बस कर रे, रहाई दे दबावे के। जा, जा, फोरी ना उठा। उबेताई कोहड़ाई हमार। ए न जाई, थमाऊ न जाब। त लिया के जाबू का ओका? हाँ। मम्मी, हम तो नहीं ना बेली, हमार कौन परसन तापी करत यहाँ ये। तोसे सस परेशान है, ले पकड़। हम ही काट जाइत, लेकिन हम घुसकिन नहीं पाए। चल। उ न जाए काटे, जा तू काटे। ले। हमार सासू माँ मना करते हैं, तो हम ना काम करी। हे अम्मा, कहा ही जाए, का जाता हूँ ना कटाई? जा तू काट ले। हम ना काटब। चला हम चलते हैं। नहीं जात। तू चल के का करबू? अरे डड़वा बैठी रह भाई। हाँ, बैठी रहबू। चलो तू दीदी, हम काटू। अब 1 घंटा ना बीते, पियासी हो जा। तैयार बजाए बिना, जा लिया के। जा, का ओका कमजोर समझत हूँ, का तो कटबई के अरे, त ऐसे चलबे? हाँ, तब का करे? कछार मार के? ई बात हरकत है, जिन लिया जा, तब कूदी है हो। पैंटवा पहिने है का? हाँ, पैंट पहिने रही थी, का पता कहूँ खुल जाए तो का हुए? चल, चल कटवाओ। चल। छोड़, आओ। अच्छा रुको, घूंघट लई ले। नहीं, का करे घूंघट लेबू? नहीं, रास्ता तक लई ले, फिर खेते में खोल दे, खोल के आराम से काटब। हाँ। मम्मी जात हिया, लेकिन खाना वाना जिन बनाओ दीदी, एक बार बनाई लेई हूँ। अब बनाई ही न का करी? अम्मा, उड़दी के दाल भे है यार, रिकवच बने, तहार फेवरेट। हाँ। जा सीली पीस, चल। आवत जाओ, बनाऊ, हम ना बनाऊ, दीदी, मिक्सर में पीस लें, चला दीदी। तब हम ना जाब। काहे? पीस लेही, पीस लेही। घरौ करी, बाहरौ करी, इतना हमसे ना होई पाए। ए दीदी, देखा, अम्मा बेचारो बूढ़ पुरनिया होई गइन, सब होत है, सबके सोचत हन कि पतोह हुआ सुख दे। दीदी, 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 कह कह बुचावत हन दीदी के। अच्छा, जा, हम एक बार एक लोटा पानी ले आओ, पी ली। बा, माई है वो हमार। लागत तो का अड़वत की। मम्मी हो, नलकवा चलावे पर तो बिटान मन देखत रहत ही नहीं, पर जाइत नहीं। हाँ, तार फोड़ा। फोड़ा कहाँ बा, दिखावा? हाँ, फोड़ा कहाँ बा? ला पकड़ा, हला, चला। चला, जा, जा। ला। ई काट ले तो। ई लेबू। हम चौकहिया लेब। हाँ। हम ई लेब। देखित कितना तेज काटा तू, चला। हाँ, जा, जा, काट के आवत जा। मम्मी, 1 घंटा में ना हम 10 बीघा खेत गिराई देई थी। अरे बाप रे, कितना होत है 10 बीघा? 10 बीघा। यहीं से लेके तोहरे घरे ला। हाँ, इतना? हाँ, इतना। गंवार छाप हऊ, जंतु है ये इतना होत है, 10 बीघा? ऐसे ही दइया कहे 4 किलोमीटर जात ही, और 4 किलोमीटर कितना होत जनबई ना करे। जाबू खेतवा में, छोड़ा। मालूम पड़े। पड़े हो तू जंतु आवा। वॉइस टाइपिंग करे हो, बोल, बोल त का जाना। हाँ, लबलू, लबलू कइ लेई थी। कैलकुलेटर वाला लॉक नाहीं बताऊ आज तक। हाँ, उ हमार ननसेधू चलावत ही। इतना ही नाहीं अम्मा, ई ना व्हाट्सएप के बारे में इतनी जानकारी रखत है, फिंगर वाला लॉक लगाए बा। इतना ही नाहीं अम्मा, व्हाट्सएप पे जब केहू के फोटो भेजे ना, वन टाइम वाला सेलेक्ट करे, जौने एक ही दाईं चलाई, केहू स्क्रीनशॉट न लई पावई। इतनी चालाक बनई, खाली सब एका पागल समझत है। ई पागल ना या, काट के चली जाए, सफर के रहू। चल रे, फिलहाल भाई चल सरसों काट। काट के चली जाई। क्या करता हूँ? नहीं, काट के इनका चली जाई। देखा अम्मा, हम सीधी आई ना, ये सब बेवकूफ बनाई ले जाथिन। सिधाई के फायदा उठावत ये। चला, सरसों काटाई। कितनी तेज बोली न, देखू इनसे रहा नाई गे। ना, असलियत इनकर अपने आप निकल गया बत है। ई बात कहा था जिन लइ जा खुद। अरे, ऐसे लइ गए रहे अपने नैहरे, दीदी, दीदी, ओकरे बाद कर, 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 एकर मुँह खजुआत था, वहाँ तू कुछ बोलबू ना, एकर ओठवा हिले, बोले भी दे। ई कहे, हमें मौका तो दे। लइ जा का कुदावा, तो सुनत नाई है, तो हूँ लइ जात हो, जा। चल रे, कुदावा। चल काट। करियावे तो समझ में आया। चल, हम करिया से नाई डराई। जा, जा काटा, जस पता चले खूंटी में दरबू न गांठ, तब मालूम पड़े। हे आवा, बढ़िया बा। हे देखा छोटका, सुनबू, एहर आवा। का? चल के मैं कायदे से रहू, अपने पड़ोसी वाले खेते के लगे कटा ताटा जानू, उन्हन लाइन मारी कुल सारे रणुवई हैं हमरे गाँव में। ठीक बा। कैसे ना भैंस धोती उठावत है रे? मान ला पानी उनी होए तो? पागल है, उ जना धान काटे चलता, उ ताला थोड़ा हुआ है। अच्छा। तलहा में रही है और का? धान है क्या पानी रहे? तलहा में लेके हम अपने घरे ऐसे ऐसे काटत रहे। हाँ, तब चला, इहूँ ऐसे ऐसे काटू, लेकिन ये झूर रहे ना। नहीं, मजाक करता ही दीदी, मजाक काटत ना रहे। चला, चला। कायदे से रहू। ठीक। बढ़िया रे, गोड़े में जना तोरे मेहंदी लाग बा। अरे दीदी, चल त ई साड़ी पहन के चल नाई पाते, जाए सूट पहने आई का? सूट? हाँ। लवंडी हऊ का ये के? तो ऐसे ना चल पावत है दीदी, हम उतार दे का सड़िया? पागल है का, उतार देबे? नीचे वो सलवार तो पहने है। अब हाँ, एक पड़ाका मारब ना, बुढ़ियो कन्नी के हंस पागल के गल उठा लिया है। सलवार पहने हऊ, देश दुनिया जानत नाहीं रे कि उनकर पतोह हऊ। कह दू हमरे घर के ननद आटे। अच्छा, चिन्ही ना, नंदे के हमरे सब वैसे जानत बाहर खाल रही, 10 जने के पटाए रही। अच्छा, मोक सब जयमलवा देखे रहन ना? हाँ, तब जयमलवा देखे रहन, तब मुँह खोल के नाचत रहू। तब। चला, बढ़ चला। आवा। हे दीदी। का? बहुत गोड़ पिराला, केतना दूर बा खेत अबे? थोड़ के और आगे चला, तब तोहे बताई केतना दूर खेत बा ना। आगे? एक तो ससुर अबे तू पहली बार अउतई हऊ। सुबेरे से कुछ खाओ ना बाटी। हाँ। हे दीदी, घूंघटो खोल लई का ऐसे? वाह, पूछत हऊ भाई, तू तो माई खुदई बन गया हऊ। उ तो खाली ऐसे बताओ तो खोल के चली। खोल के चली। नीक लागे दीदी। यहीं खोल ला, लेकिन आगे चल के तोप ली। ठीक बा। हाँ, चला। जल्दी जल्दी काटू, लेकिन तू मोट के हो, खसक ना पाबू ज्यादा। आगे चल के मुँह तोप लिहू, मुड़वा खोल ले है ताई। खुल गया बा दीदी, खुल जात। देखो साया न खुल जाई। कहाँ? कहाँ? अरे हमसे टट्टी कहा थी। नहीं, कुल बेवड़ा घुस जाई साया में, चला। ऐसे कैसे घुस जाई साया में? कायदे से आऊ कि नाई, है ना? हाँ, समझ दीदी। सोच के आऊ, ये बहुत छिनरन हन। ठीक। हाँ, सही से रहू। आवा तनी छिनी। छोटकी? वाह भौजी। छोटकी? गायब होइ गया कजनी के यहाँ। छोटकी, हे छोटकी। आ! का भा दीदी? अरे पागल हउ, आगे आवा। ऐसे चौंकावत है क्यों का? अरे तू पागल हउ, ढुकुर खेलत हउ का? ढुकुर ना करे, टॉयलेट करई। आई हउ सरसों काटे कि आइस पाइस खेलई? नाही, टॉयलेट कर गए से देखे मोट मोट छिमी फरी रही, दूठी तोड़ खा ले। लाग हमरा उब कैली क्या? अरे बहनी, ही कैले बु का? घंघरा उठावत गया। अच्छा चल फिलहाल सरसों काटे चल। चल। कहाँ तई गई रहे? कहूँ ना आवा। का हो दीदी? का? जे सब मोटानी हो, सब बड़ा तेज फैलत हूँ। हाँ। ना? फैलब ना मोटात है त। का? चल काट। अरे राम रे, हम त आवत आवत थक गए। हे दीदी, थक गऊ का? हाँ। ऐसा कर दो, जा तू घरे, तू न आराम कैला, हम काट लेबै। नाही रे, तोका छोड़ के ना जाब, नई नवेली है ना। हाँ। नई नवेली का बा, जा चली जा घरे दीदी। नाही, बैठ हम काटब। आई जाबू। ना, ना, ना। अच्छा जा पानी ले आऊ मैं एक लोटा पिए अब बरे। हाली आऊ, पहले कटवाई ली। हाँ? कटवाई लेबू? कटवाए बेर तो रानी यहाँ दीदी। काट। मटरवा खाली रच के। और कहा दीदी, का हाल चाल बा? का हाल चाल बा? घरे लड़बू नहीं, हाल चाल करत हऊ। के कल भाग गई रहे? कहाँ? कहाँ? पागल या। बोलत नाई है। हाँ दीदी। बोलत नाई है, चुप है ये। का करी, ज्यादा बोल के हियाँ खेत में एनर्जी वेस्ट करी हियाँ। और करेजा? के करेजा? अरे मतलब, तुहिन के कहा थे और करेजा। ठीक है। ठीक हूँ। ला धरे जा। हम बहुत प्यार करबे करी थी तोसे, लेकिन तुहिन ना करतू दीदी। तई के है रे? तई के है रे? हमार सिस्टम है। हमार है। हमसे पहले तू कहाँ से आई है? हे, ओकर पल्लू जिन पकड़, हट। चुप रे। हट, हट सारे। भाग सारे। हट। ये के आ? गाड़िया में खूंटा घुस जाए, बुझरा उठा खेलत है। ये, हट। के आ रे? अरे केहू नाही, सरसैया आटे, मार परेशान कर दिया है हमें। एक तो काटे नाही है, नहीं सरसैया बोलता? बोलत नाही ना, चुपुर चुपुर करत है। हाँ, आवाज आवता। हाँ। ए, दुनो मिला लेवा जाए। ये तीनों मिला। दीदी हो। हाँ। जा घरे पानी ले आओ, पियास इतना जल्दी पियासी हो गयो? हाँ, पियासी हो गए। दीदी। हाँ। जा पानी ले आओ। जा। बोलत नाई हऊ। छोटका पानी ले गया का? फिर पेशाब करे चली गई का ई? कहाँ गई, हमें तो बताएस नाई। छोटकी, हे छोटकी, आग लागई जाए, कहाँ गई छोटकी रे? सरसैया में इतना ओलियाई है, देखी। छोड़ा हो। चुप रह। अरे राजू, छोड़ा। अरे छोड़ा, खुटिया गड़ जाए चुतरवा में। अरे नहीं। हे, हट दाढ़ीवा। हट सारे। हे। हमें दे, हमें हम तोरे साथे है। तेरी मैयन के तरह बकचोदी कर दा, भाग। हे भौजी। हे करीबा, सारे, हमार माल है, सबसे पहिले हम। तू बहुत गोर है का? पक, बुझे रहे। ओनन सारन के लड़ाई तई दे। ए, हट। हे भौजी, भौजी, इन्हन दोनों के मारा हला छिम्मी खा। मारने, हट, हट। अरे छिम्मी खा। हट, तोरी माँ का को माल नहीं है। चिल्लो जिन। मन से दुबा। चिल्लो जिन। दीदी को बुलाई ना। ये देखा, ये देखा, जैसे छिम्मियम दाना परब ना, वैसे ही तोहरे देहियम दाना परब। इज्जत है, हमार इज्जत लूटा जे। तोरे धोड़ी में हम मटर खाब। हट तेरी मैया का। उठाए संटे। ए, छिनरा है का? हे भौजी, हला मटर तुम्हें अरे, मटर नाई खातिन भौजी। ए, हमरे भौजी खोदा चाउमीन खातिन। या दीदी। दे दे तूने। अच्छा, एक काम बताई, एक दइया दे, तोहार पूरी सरसों काट गिराई दे। तोहरे के गोड़े गिना दे, हम खेतवे हटाई देब। ए, तीनों मिला लपटियान है बेचारी। अरे, रख जा। भौजी, ला मटर खा। ए भौजी, हमार दोनों मारत है, ला हमार भौजी, चल, हमार है। मन तो नहीं, माना बतियत पूरा सरसैया कटवाई दे पूरा। हाँ, पूरा उड़ाई दे भाई। हाँ भौजी, सही काट दे जबा। खेतवा उठाई ले। दे। अरे, कहाँ रेडी? पहले पहले चुम्मा उम्मा देबू। चुम्मा? हाँ। पहले चल काट ले भौजी, कुल देही। घरे चल पहले। हे दिखा, हे दिखा। ए, नाही, अबे नाही रहा। ए, ए नाटे हैं, पहुँचबे न करिए, नहीं हटाई दे। चला। हम छीमी न, हम न। जाना चला, चला। चल, अच्छा, खेत में चल, चल। चला, चला, सरसों कटवाओ, जा। चला, काटा भौजी, चप्पलवा ला। अरे, छोड़ा, चप्पलवा हम ले लेते हैं। चला। चप्पलवा तो नहीं, बहुत गड़ गया, चला। चल, चला। भौजी, चल। चप्पलवा। दा। अरे, हम चप्पलवा ले हम पकड़त हई ना। हम भौजी केकरे लगे हईन? अरे, हम पकड़े हई। हम अरे, चप्पलवा हमार टूट जाए, हमार खुटियो गड़ जाए। लाई, चप्पल पहना, चप्पलवा मेरे मार करे। नहीं, तू सब चप्पलवा ले ले। चल रे। दे हंसुआ दे। ये आ हंसुआ। ले जाओ। काटा। ला, पहले काटा, चप्पलवा बाद में ली है। हाँ, तू कटवा पहले, जल्दियान है, हम काटा। काटा हो। दीदी दा भौजी, हम काटी। दीदी। दा, दा भौजी, ये कटी। दीदी। ये भाई और कौन बा का? दीदी हमारा इनमार अच्छा। दीदी। अरे, दा जिन्हा ये काटा है। पहले तू काटा। तू काटत रहा ना भौजी, समारे रहे। आपस में मार कर लेता भगवती कर। हम तो है समारब ना, नहीं सब काटे दे दोनों जने के। तू से कटवाओ यार, तू काहे परेशान है? का भा हो? कौन निभोरे तो है लटक गया हम पकड़ के। अरे बक, उलिया उलिया हेरत रहे का? इतना मिला कहाँ रे? हे दीदी, ई जो ना सरसोई हमसे कटत ना रहा ना, तो सब जने बोलाइन है। अरे चुप रहा, मैं बताई देबे, पहले तू ही बताई देबा। 50-50 रुपये चारों जने के ले। इतना सस्ता? हाँ। काट के जाबा? हाँ, अल्लाह। हाँ। ए ने, लपक गुलिया लपक। ए नान खन निहुर निहुर फटाफट मारत है। ले, तो ले। काटम, पारी परवा काटत जना। हाँ, पहले एक आट, ओ नहीं लाहो काटा करे, जा तू, जा, तू बहुत ज्यादा बलबलान रहा पैसा बरेला। ना। ला, काटा। जा, जा, जा काटा। भौजी कह ना, बिन बिन धराई, बिना भौजी। ए भैया, तू बहुत पगलान रहा ना, सर से गुलठा उठाई धरा। कुल छोड़, कैसन तई करेजा, करेजा कहत है? ये का करेजा का है? अरे हाँ, करिएवा के। करेजा कहे बिना कि ताकि काम करेजा ना कहीं ना, कहीं करा जा। हाँ, हाँ। हाँ, करा। ओ, करा जा, मतलब काटा ना। हाँ, अच्छा। तू सरसैया बीना। हम का करे बीन है? बेटा, तुम भी उठाओ। उठा लेत है। हाँ, उठा। का हे हो? बेड़वा, और जा तो हो काटा हो। काटत है, हसिवा देबू? ए छोटकी, हाँ? कितनी अच्छी है रे, दुई आदमी कइ दे। हला। लपा लप काटत हन। हला हसिया। त ए काउ करही? अब जा तू काटा। हम त सोचत हई ना, न होई, एन्हई सबे काटे दे, आवा हम तू। बक छिनरा। जा काटा। ए, हमार दीदी है ना, हमसे छिनरपन करबा तो नूस करबा का? तब तो उधर। वही, मुख दम ने फूल। ए, हमार से होए, हमसे खेलवा में ना आए है। बूझा रहा है, हमसे काटत है अपना खाली। ए, फिर से काटा। चला। वहाँ कुल गांड में चला। निकल गया तोहार, पहले काटा। नहीं, हम सोचत है कैसे काटब सोचत है। आवा हम बतावत है। चला पहले नेउरा। ये हाथ है हर लगा। आवा। छोड़ा। काटा, काटा। बैठा। काटा। यही करियो मुँह छिनरा देखात ना। हाँ। तोहे चोके का? आ चोका ना, उहई है ना, जो काहे में ढोड़िया में रंगनवा लगावत रहा। चिन्ह त लिहू, याद बा का तोहरे? हाँ। हे छोटकी, हाँ। कैसन एन्हन के केथा बिना बोलाइ ले है रे? सरसों कटाविन 50-50। तू कुल काटत हनी, कैसन खड़ा बा? ए जी, तुम भी जाओ, काटो ना। कैसन ए जी, दुल्हन का तोर? थोड़ा प्यार से बोलब तबे ये सब जने काच परोस करे वाले हैं ना। सरसैया उठाए ले जाबा का? ए, अब मजे काटे है ना, हो दे दे। का दे दे? चुम्मा। 50 रुपया में और कितना कटवाबू? हाँ, जा, जा, देवर हरे, जा, जा, घरे जा। हम तो रुपया में ना आए रहे, हम तो चुम्मा में आए रहे, हम तो लइक जाब। हम आऊ लइक जाब। हे भैया, हे नीचे करा गन्हाता। हाँ, अब सही बा। पहुँचवावे देई? काऊ? हे। नहीं। गढ़ुआ तबला। जिन जात है क्या बा? ना पहुँचवाई देते। अब हो कहाँ गए? ए भौजी भागत हन हो। कहाँ खसकू? आवा। अरे। आवा, आवा, आवा। ए, बुझ। ए दीदी, बचावा। का ए, बक। ए दीदी, बचावा। उन्हें ना देई। ए, का पकड़े है, छोड़ा, तब तू लजावा करा कम से कम। प्रेम करत है का? लजावा करे। लेबा चुम्मा। जा, जा, बक नटाई काटी। हाँ? नटाई काटी। जात है। जा। बहुत डेंजर भौजी है। जा, जा, नटाई काट दे। हे, निकल। देखा बचा जय श्री राम, जय श्री राम, हमार खुदे फटत रही जानू। हाँ। इन्हन का आगे हमार खुदे फटत रही। इनका उठा ले गए होते तब ठीक रहा। हम बच गए, जय भगवान। दीदी देखा पीछे चुम्मा देत बा तो का? बोलाए दी तब? हम चली जाई क्या? नहीं दीदी, नहीं। सरसों ऊपर पर जाई, चप्पल उठाऊ, चल। बहुत पटके उन्हन। पटके? हाँ, और का? तो हियाँ पीछे मुँह के सरसों कट दिया, उन्हन हमें चारों मिलके घेर्रा लेके हुआँ दे। दूसरे सरसों मुँह ले जा, ले जा, जौन पटकान पटकत रहन हमें खूंटी कड़ के पूरे पीठी में हमरे। बहुत पटके उन्हन उठाए उठाए हमें। हाँ, तो जब पटकवावा तब पटकबे करी ना। हम पटकवा दे, चुप्पे उठा ले गए, तो अपना मस्ती मगन में मस्ती है सरसों काटे में। हाँ, एक काम करा, चला अब घरे। चला। चला अब। अरे भौजी, चप्पल, अरे, ऊ चप्पलवा चप्पलवा तो हाथ छूट गया रहा ना। हला, हला। भड़का जे। इन्हन मार चप्पल, चप्पल करे, हम देते काहे ने एक चप्पल? एक चप्पल मारम ना, मुँह फाड़ के दरवाजे हो जाई कुकुरन नहीं तो। 50 रुपया में सरसइये कटा मरता है। देखा था कैसे चुटकिया होता है ना, जौना दिन मिल जाबा ना, हुआँ पुलिस तोका गाड़ देब है। चल, आज अम्मा से ना बतउबे तू आज खेते में का करत रहू। दीदी, जिन बताओ। ई भी अम्मा तोहे ना भेजत रही। ए, एक कलुटोक तो हम रेंगब धई, चला। चल। चला दीदी, आगे, आगे आवत है, चला।